बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू, बाबू, कहाँ है मर्दवा, बोलता ना है। बाबू, ए बाबू। बहिरा सार घरा में चिल्लात बा। अरे सारे हेया गिट्टी बटोरत हई। बाबू। ई सार चिल्लाते रही। का रे बहिरा, घरा में का चिल्लात है? तोहें कब से हम घरा में खोजत रहे, कहाँ रहा? का रे सारे, हम घरा में बैठा हई, हम गिट्टी बटोरत हई, वहीं से हम चिल्लात हई, त बहिरा सारे बहिर है, सुन पइबे? दिखा, अहिर अहिर जिन करा। अरे बहिरा सारे, काहे पगलवा है? अहिर अहिर ना करत हई सारे, कहत हई त बहिर है, सुन पइबे? उ तो हमहू जानत हई, हम बहिर हई, सुन ना पाई। तब का परेशान करे है सारे तैं हम्मै? हमरे दोस्ते के यहाँ चले क हौ। तोरे दोस्ते के यहाँ चले क हौ? हाँ। रुक, कपड़ा पहिन लेत हई, चलत हई। हाँ? कपड़ा पहिन लेत हई, चलत हई। केहू पकड़े के ना बा, चला। अरे हमरे राम हो राम, बहिरा सारे पागल कइ देबे। कहत हई कपड़ा पहिन लेत हई, चलत हई। कौन जरूरत है कपड़ा पहिने, कैसे चला? चल सारे। पता न कवन इतना बड़ा हम पाप करे रहे, भगवान एकर सजा हमें देत हन। तोर महतारी बहिर लड़का पैदा कइके हमें छोड़ के चली गए। के उसरे चली गए? अरे हमरे राम हो राम, हे बहिरा हाथ जोड़त हई, चल जहाँ चले क हौ सारे, काहे तैं हमें पगलवाए देहे। का सोनू भाई, का हालचाल बा? ठीक बा झिंगन भाई। उ हमार बाऊ है, हम हेया बाटी। अच्छा, अच्छा। का रे सारे, ये आन्हर हो का? के बानर हो? अरे हमरे राम, बहिरा सारे। कहत हई आन्हर हो का ई? हाँ बाऊ, ये आन्हर बा। बहुत सही दोस्त चुने हैं। कहत हई ए बहिरा। हाँ? चलबे जुगनुआ के यहाँ, चल घूम आवल जाए। कहाँ बा जुगनुआ? अपने घर होई। चला। चल, हमहू के लिया चल। ए बाऊ। का रे? चला, के दोस्तवा के यहाँ घूम आई। अरे सारे बहिरा, तैं हमें पगलवा देबे, एक ठे आन्हर दोस्त लइ लेहे तैं। का रे गुंगवा, का हालचाल बा? हाँ, हाँ। का रे सारे, गुंग हो का? हाँ? ई गुंग हो का? हाँ। अरे राम रे राम, बहिर आन्हर त हम लेले रहे, गुंगवो सार मिल गए। का कहत बा रे? छाहे बैठे के। अब आए। ठीक हो, जो लइका पानी। गुंग सारे नहीं तो। अरे बहिरा क माई तैं कहाँ? जब तोहसे बियाह करे रहे त बहिर पैदा करे, हम सोचे तोहरे में कमी हउवे त दूसर बियाह करे थे, आन्हर पैदा होइए, ओकर बाद यहू बाऊ क हम छोड़ दे, तीसर बियाह करे थे, हमार गुंग बेचारा पैदा होइए। हाथ जोड़त हई महारानी, चौथा बियाह मत करू, नहीं तब की तू भुइफोड़ पैदा करबू। हरामजादी, नहीं तो गुंग बहिर आन्हर पैदा करत बा। मोर माई है का? और तब का भैया? हे जुगनू। हाँ। कहाँ जात है? ड्यूटी पे जात है। आज मत जाते भाई। काहे, आज का बाटे भैया, ड्यूटी करे ना जाबे? हम जाते अपने मामा के यहाँ, हमरे संगत नहीं, चल चल। अरे यार, तू जात है अपने मामा के यहाँ, तोरे सथवा हम का करे जाई भैया? अरे भैया, आज मैं ड्यूटी पे ना जाता हूँ, मोरे सथवा चल चल, बड़ा जरूरी है मोरे मामा के यहाँ जाए के। यार, तू जा चाहे मत जा भैया, मैं तो जाबा, हमार सैलरी कट जाए ले। अरे चल, एप्लीकेशन दे दे, मैं एप्लीकेशन दे हूँ। अरे केथा बदे एप्लीकेशन दे मर्दवा, जब हमें कोनो काम है ना बा। अरे यार, कौनो बीमारी के लगाए दे एप्लीकेशन ने। बक मर्दवा, झूठा नहीं तो, हम कहाँ बीमार है जो बीमारी का एप्लीकेशन देबे? सारे मैं फर्जी एप्लीकेशन लगाए हूँ, तोरो फर्जी बनवाई दे दे, वो लगाए दे, छुट्टी मिल जाई। अगर फंस गया तब? ना फंसबे ना यार, तनखाइयो ना कटी तोरे 1 रुपया। चला। चल। जुगनू देख, ये हमरे मामा घर हो। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और लड़का बतावा, का हाल चाल बा, कैसे हर आई है? मामा घरे कुल हाल चाल ठीक हो, तोहई देखे आए हैं। अरे हमें का भवा जौन हमें देखे आए हैं, हम तो कमात खात ठीक ठाक हई। को मर्दवा चूतिया है का? तोहार मामा जब ठीक ठाक है, हाल चाल फोनो से ले सकत रहा, का तू हमार ड्यूटिया छोड़वा के लिए का आया है? अबे फोने के हाल चाल लेब ठीक ना होत, लगे से आइके देख के हाल चाल यार, ऊ बढ़िया लगाला। तो मर्दवा इतवार के आयल होता, आज का करे आया है? तहूँ सारे चूतिए है, फोन के जमाना है, फोने सब हाल चाल ले लेत हो, मरने जीने दुखे शादी बियाहे सब आवत हो, बिचवा में ड्यूटिया छोड़ का भाग जाए। अरे मामा, माई सपना देखे रहा रतिया, कहा तोरे मामा कौआ मार दे हो, चोरी जाके देख यो कैसन है मामा तोर। कौआ मार दे हो? हाँ। सारे हम चिरैयो ना मारे हो। चल तोने आई है, खाना वाना खा ले तब जा। नहीं, हमने जाते घरे। ए सारे खाना खा ले तब जा। बस इतना हाल चाल लेवे खाली आई ले, चल जुगनू। जा सारे, अन्न सोए आया, जब खाऊक ना जाते हमरे घरे, तब का आई है? ओए। का साहब? कहाँ चापे जात है? का भाई? कलिया कहाँ रहे? अरे साहब, हम एप्लीकेशन दे गए रहे, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब रहा, डॉक्टरी में भर्ती रहे। एप्लीकेशन दे रहे? हाँ साहब, दे रहे। तै कहाँ रहे रे? हम आउए नहीं सथवे करे साहब। एप्लीकेशन तो दे ना रहे, तो तनख्वाह काटब। काहे तनख्वाह कटबे? एप्लीकेशन क्यों ना दे? अरे कलिया ना दे पाए एप्लीकेशन, आज लइका आए नहीं, तबीयत हमार खराब है, चेक कर ले। ई फर्जी एप्लीकेशन बनवाए का? नहीं साहब, फर्जी ना बनवाए बाटी, डॉक्टर बना के दे बाटे, फर्जी बना के दी है। तो प्रेग्नेंट है? प्रेग्नेंट है? अरे सारे उहद बनले हो। अरे साहब, नहीं बनवाए के लाए हैं ना, वो फर्जी एप्लीकेशन बाटे। दोनों जन तनख्वाह काटी ला, घबरा मत, यही पकड़ा अपन। भले। हे बाबू। का रे भैया? लखन के बिटिया भाग गए मर्दवा। लखन बिटिया भाग गए? हाँ। का रे सारे, लखन बेचारू कहाँ मुँह देखइहैं, ई तो बड़ा गंदा काम कइ दिहे तो उनकर बिटिया। पूरा गउँवा उनके घरा मेला लगाए, मुहा मुही करे हैं उही की। मुहा मुही करे हैं? तब का, लखन चाचा अपन मुँह तोप कहीं कोने बैठा हैं बेचारू। का बे बाबू? अरे बहिनी, बड़ा गड़बड़ होइए, लखन के बिटिया भाग गए। ए बहिनी, तै जो घरे में बड़े आराम से रही बहिनी, अइसन काम कुछ मत करी कि हमार नाक कटिया केहू साथे भाग जाई, बल्कि तोके कौनो लड़किया पसंद होई, बता देबी, हम तोर शादी विवाह करवा देब, उ अपन रिश्तेदार होइ जाई। अइसन करम करू जिन बहिनी, नाहीं तो हम जहर खाए के मर जाब। नाही बाबू, हम अइसन काम करबे ना करब जौन तोहार नाक कटाए। हाँ ठीक बहिनी, तै जो घरे में। का रे भैया, तब का होए? का होए, अब पुलिस के यहाँ गए हैं, देखा का होला। का रे बहिनी, कहाँ जात है? जात है बाबू स्कूले। हे बहिनी, बहुत बच बचाए के रहू, समाज हमरे ऊपर अंगुरी न उठा पावे, तोहार बिटिया अइसन रहा है, बहुत बच बचाए के रहू बहिनी। नाही बाबू, तू टेंशन मत ला, समाज तोहरे ऊपर एक पैसा के अंगुरी ना उठाए पाई। ठीक बहिनी, जा तब पढ़ा तू बढ़िया से। करेजा, तुम्हें आज एक ठे बात बताई। बतावा। हमरे गाँव में एक जनी लखन रहन, उनकर बिटिया आज भाग गई। तो मन हम का करी? तू का करबे, जैसे हमें जल्दी छोड़ दे, हम जाई घरे, नहीं तब हमार बाबू अगर जान जइहैं कि हम यहाँ बैठल हई, तो बहुत मार मरिहैं। तब बहिनी एक तो तू आऊ है, तब तक जल्दी आए लगू। अब बहिन तनको प्यार भइबे ना करल। अब प्यार कौन, कितना प्यार करबे? तनी सऊर करे दे। ई तो मेलू के लड़किया ह, कौने लड़का के साथे बतियावत ह? रुका मेलू के हम अब्बे लिया के अउते है। ए मेलू चाचा। का रे भैया? तोहार बिटिया कहाँ बा? का रे सारे, हमार बिटिया स्कूले ग बा, और कहाँ बा? स्कूले ना गए राजू, वहीं सरसोईया में देखे बैठ के लड़का के साथे गुलछर्रा उड़ावत हो। गुलछर्रा उड़ावत हो? और का मर्दवा? के बेंट लाओ तो, चल देखी। चला। कहाँ रही रे? बाबू, स्कूले से आवत है। स्कूले से आवत हऊ, झिंगना कहत बा, लड़किया के साथे सरसई में बतियावत रहू। झूठ बोलत रहा बाबू। देख बहिनी, अबहिन समय बा, तै बताए दे, अगर कौनो से प्यार मोहब्बत करत हो, ओसे हम तोर बियाह करवाए देई। ठीक है बाबू, अच्छा तू घरे चला, हम आवत है। ठीक हो। बाबू देखा है, नहीं है, हम इनसे बहुत प्यार करीत है। बहुत बढ़िया करू बहिनी, जौन इन्हें तू लियाई चली आऊ। हमरी के यहाँ के रिवाज हो, बियाह होए से पहिले एक गिलास दूध पियाई जात है। जा एक गिलास दूध लावा, इन्हें पिया दे, तब चली मंदिर में तोहार बियाह करवा देई। ठीक है बाबू, लेके आवत ही। यही ला दूधो पी ले। कोई ने का भा बाबू? मारियन सरऊ, दूधवा में हम जहर मिला रहे, जो चोरी चोरी सरसई मिलत रहू। को बाबू, तू जहर मिला के न पिया दे है? हरामजादा, मिलत रहू सरसई में। रोज समझावत रहे तोहैं कि बहिनी अइसन काम कौनो मत करू, तू उहे करू, समाज में हमें बेइज्जत करे बदे। इन्हें सरऊ हम मार लेता घरे में, भाग, भाग घरे, भाग। ए झिंगना, झिंगना, झिंगना रे। का बाबू? को सरऊ ये घर में बैठा है, चलता है, आलू खोद लेता है, खोद के उठा लेता है, घरे में जाई लेता है। 10-12 दिन और रहे, आलू पक जाई। देखत है भगवान घड़र मड़र करे हैं, अब बरस दइए सड़ जाई सारे, कि पक जाई हो मन। अरे पहिले मैं खोद ले ले तब सड़ियाला। चल तही लाई खोदवा तो हम बताई। हम ना जाब बाबू। ना जाबे तब एक तमाचा मारब। चल जल्दी सारे खनवाओ। जुगनुआ काहे बोला लेते हैं? कहाँ बा जुगनुआ? हम का जानी कहाँ। त चल फरुआ ले ले, कुदारी ले ले, चल वहाँ खन, हम आवत है जुगनुआ के लियाए के। हाँ जरूर लिया का। चल हम ओके खोज के लेके आवत है। जुगनुआ, ए जुगनुआ, जुगनुआ है रे। का चिल्लात है बाबू? का रे सारे ये बैठ के इनकर तख्ता लखावत है, वहाँ सरऊ खेते में आलू खने खाओ। चल सारे जल्दी आलू खने खाओ। जाता खन लेता। अब्बे सरऊ हम ही कुल करब, भैंसा भाई खा के खाली खावा। चल सारे, चल ही लागे आलू खोदवाओ। का रे बहिन तक कितने खने तय? अकेले खन्नत बीनत है, कितना खन दे? का रे सारे, एक कुदरिये लेके है का? हो, कान लेके ही, मतलब, काहे खनता लेके? हले फरुआ उठा रे, तै खन। खन हाली हाली, हम बीनत है। खना दुनू मिला। मतलब, ये तीन जनी लगता है, इना तू कहा था ट्रैक्टर बोलवा लिए, बस 10 मिनट में खन दे, तो हम लोग सब जन जल्दी बीन के चलित घरे। को सरऊ आलू फरुआ कुदारिस खनिया आइले कि ट्रैक्टर बोला के जोताई जाला? अब तीन जनी केहू के यहाँ काम करता, 1000 होत दिहाड़ी, तोहे पता ही ना कुछ हो। तै रहा दे, तै खन, चल। अबे जुगनुआ खन जिन, हम तो कहती बाबू तू ट्रैक्टर बोलवा दे राजू। के ट्रैक्टर लेके आई सरऊ आलू जोताए? हम जाती बोला के लेके आई ने। जो बोला के लेके आओ। ए सोनू भाई। का झिंगन? अपन ट्रैक्टर वाला चलता तो हमारा आलूआ खन देता, हम लका लग बीन लेत। आलूआ खन देता ट्रैक्टरवा से? हाँ। का रे सारे एकदम बकचोदा है का रे, केहू देखे ट्रैक्टर से आलू खन्नत? अरे यार, ओसी तोसी ना मतलब, जे रुपया तोहार होई, तू अपन पैसा ले ले, बात खत्म। नगद देबे? तुरंत देब। त चल खेत में, ट्रैक्टर लेके आवत है। नहीं तो सच में चलब। रुक, हम चाबी लेके आवत है। ठीक। अरे सारे तोर बाऊ और जुगनुआ गोड़त है ना आलुआ। तू मतलब गोड़ा जा, तू ले चल के खाली जोत जा। चल सारे, हम्मे का पैसा लेवे को, हम तो जोतबे करब। हाँ, तो पैसा तुरंत दे। ए बाऊ, ये ट्रैक्टर लेके आइए। सारे ट्रैक्टर लेके आइए, जोताओ हाली हाली और बीन हाली सलुआ। जोता भैया, जोता। अरे, यही पर ही हटाओ, यही कुदारी हरी तो हटाओ भैया। हटाओ जल्दी से। बीना लइको, बीना, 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 बीना। मिला हाली हाली, मिल रे। चला हो चाचा, तोहार आलू गोड़ दे आई पूरा, बिन ले, हमार पैसा दे, हम चली। का रे झिंगना, केतना आलुआ निकरल है? बाबू, ये इतना हमरे में निकरा बा, इतना जुगनुआ में। यह इतना निकरा हो? हाँ। को भैया, तोहार पैसा केतना भय? चाचा, 1200 रुपया दे दे। 1200 रुपया? हाँ। को मर्दवा, मंगतो शर्म ना आवत हो? 100 रुपया क आलू ना निकरा, 1200 रुपया मांगत है। अरे चाचा, हमार तो डीजलवा जरल है ना। इन्हने सारेन सुबियाई है, सरऊ लोग के खाना कहे, गए ट्रैक्टर बोलाए लाइन, यह इतना आलू निकरा हो। ले जा सारे, घरे भागा। हमार पैसा दे तू। हाँ, पैसा देता है, तू बड़का पैसा वाला भया, आया बर्बाद कइ चला गया, उन्हें कहे पे आओ। अरे तुहूँ कम ना है, आग मूतत है मर्दा, दुनिया आलू कुदारी से गोड़त हो, तू ट्रैक्टर से जोतवावे चलल है। का रे भैया, कहाँ जात है? बाबू, जाते हैं बावर्ची के साथे खाना बनावे सीखे। खाना बनावे सीखबे? हाँ। अगर सीख लेबे झिंगना, बहुत बढ़िया काम हो रे भैया। देश के बर बरच्छा, अड्डे बड्डे, शादी बियाह, कहियो तो खलियन रहबे, रोज काम मिली तोके। बाबू, ही पीछे सीखते हैं। जो भैया, सीख लेते हैं। ठीक हो। उस्ताद, ए उस्ताद। का रे भैया? चला, खाना बनावे ना चलबे? अरे हाँ, देख, हम भुलाई रहे, कलछुला ले ले, पौना ले चल फट से। ठीक हो उस्ताद। का रे भैया जुगनू, कहाँ बड़ा जल्दी में जात है? अरे चाचा, हमरे छोटके भइवा के बिहान दोंगा बाटे, उहे बावर्ची के यहाँ जात रहे मसाला उसाला लिखावे। बावर्ची के यहाँ जात है मसाला लिखावे? हाँ। तबे का करे दूरे जात है, हमरे झिंगना खुदे एक नंबर के बावर्ची है, खाना बनवाला, जितना मर्जी मसाला ओसे लिखवा ले। अरे चाचा, हमें बढ़िया बावर्ची चाही। अरे, उके त छोट मोट बावर्ची समझत है, एक नंबर बावर्ची हो, बहुत बढ़िया खाना बनवाला, रोज जाला उ सेटअप खाना बनवाए। अरे चाचा, खाना खराब होई त हमार बड़ी बेइज्जती होई। तोर खाना खराब ना होई यार, अगर तै ना मानत है तो जो ओसे मिल के ओकरे उस्तादवा से लिखा ले। ठीक बा चाचा, चल तोहूँ हमरे साथ में। चल। अरे चूतिया, मसलवा जरा सा लाइक पनिया डलबे तर तो बावर्ची बन पइबे रे। ए भैया सोनू। का हो चाचा? अरे जुगनू बहुत परेशान है, इनके भइवा के दोंगा पड़ल, खाना बनावे को भैया मसाला लिख के देवे को। कितना मनई खाना बनावे को? हमसे रस्ता में बतावत रहे, 150 मनई हैं। 150 मनई के सादा खाना रही कि बकरा मुर्गा रही? नहीं भैया, सादा खाना बनी, बहुत गरीब है, इतना बड़ा अमीर ना है, बकरा मुर्गा बनवइहैं। ते काम करा, 1000 के मसाला बनवाए ले, 5 किलो सरसों के तेल ले ले, तीन पैकेट नमक ले ले, लहसुन, प्याज, धनिया, मटर, ई कुल ले ले अपन थोड़ थोड़ बस। और भैया मसलवा खड़ा वाला रही? हे बाबू, तनी ओन्ने लिया के यहाँ आवा। का रे भैया झिंगन, का कहत है? बाबू, तू चुपचाप इन्हें घरे लिया जा, हम यहाँ से खाना बनाए के आइब, साँझे के इनकर मसाला लिख के इन्हें दे देब। यार, ये बतिया इन्हें पहले समझावत रहे, का हो, समझाए कि ना तो हम कि झिंगना हमरे एक नंबर बावर्ची हो, तू चला अब मसलवा लिख देई और तू कहबे आज खनवा बना दी तोहार। मतलब जौन तू हमरे उस्ताद के चक्कर में पड़ा है, सब्जी में नमक ना पौते। चला ठीक बा भैया, साँझे के हम तोहरे घरे आइब, तू हमें मसाला लिख के दे दिया, बिहान आइके हमार खनवा बनाए दिया। ठीक। अब का मेलू चाचा, तोहार लड़कवा आई है? हाँ जुगनू बाबू, बैठा तू, हम बुलावत ही अपने लड़कवा का, आई बा। ए भैया झिंगन, झिंगन। का बाबू? हेले भैया, आई है, इन्हें बता दे कितना मसाला वसाला लगी इनके खनवा में। तू भैया 1 रुपया वाला एक ठे मसाला ले ले। 1 रुपया वाला एक मसाला? अरे राजू, इतना चिल्लात का है? पहले हमार पूरी बतिया सुन ले। मसलवा तोहार पूरा बचबो करी, सिर्फ थोड़ा मसलवा लगबे करी। उतने में बचू जाई? हाँ, एक चम्मच नमक ले ले, एक सुतुही तनकी तेल ले ले। को भैया, इतने मसाला और तेल में 150 मनई खाना बन जाई? अरे राजू, मसाला तेल से ना खाना बनत, हाथे में कला रहे के चाही। ठीक बाटे भैया, हम जान गए तोहरे हाथे में बहुत कला बाटे, हम तोहसे खाना ना बनवा पाइब। अरे सारे, हम पहिलवा जानिए, जब तै 1 रुपया वाला मसाला नवावे लागे, त कितना बड़ा बावर्ची है और कितना तोरे हाथे में कला हो। अरे बाबू, के सही बतावत रहे, तू ना जानते आप। बस सारे, नहीं तो ये सिखाएगा नहीं सारा, बाबू सही बतावत है। आज न छोड़ब ना हम बाल के तबे मानब। आज तो मचाए देहेन एकदम। कहाँ जात हो? आज सारे छोड़ दे, बाबू आज मार देब। कहो, मतलब टांगी लग गया था बाबू मारे। हम आज छोड़ब ना, आज मार देब जान से हम। अरे यार, ऐसन जिन करा। झिंगना हट जो सारे, हमार मूड बहुत खराब, मार देब, मानब ना। हे भाई, जायदा। हट, हट, पहले हट। हम जात ही पुलिस बुला के लगाई, तू मारा बाबू के। हे साहब। हाँ। तनी जल्दी से हमरे घरा चला, हमार भवा पगलान बा, हमरे बाबू टंगारी ले खोजत हो, कत्तो मार न दे। टंगारी ले खोजत बा? अरे साहब, जल्दी चला, कत्तो मार न दे होय। बाबू, ए बाबू, कहाँ है तू? आज मिल गया हमें खाली बस, आज तो हम छोड़ब ना। बाबू, मिला तो हम बतावत ही, आज मार दे तो चाहे कुछ भी हो जाए। बाबू, ये क्या करते हैं? अरे साले, कहाँ है? बात समझ में अरे साले, कहाँ है रे? देखा ये साहब, ये हमरे बाबू के मारत हो। काय मारत रे? ये हमें छोड़ दे, मानब रे, मार दे हम। अरे साले, कहाँ है रे? साहब, हमें छोड़ दे। बस साला, मारा कपड़ा फाड़ यही। सीधा छोड़ दे, मैं कहते ही। बस। चल थाने, चल, चल, चल थाने, चल, चल। ले ये साहब सारे की। को बाबू, काहे पगलान हो? हम्मे का पता सारा काहे पगलान यार, सुबेरवा खाना मांगत रहा, खनवा ना दे, इतनी बेर आवत है, देखत है सरवा टांगी लई दौड़त तुम्हारे बदे। तो बचिए नहीं, तो हम बालू दे होत आज। चल सारे अंदर तै चल, सरऊ जान से मारे कोशिश करत रहे, तो 6 महीने जेल करब हम। चल सारे अंदर, चल। उहे तोहे मार नाहीं होत, हम तो पुलिस बोलाए तोहे बचाए ले, लेकिन तू खाली एक दाम हमसे मिलिया, तोहे बिना बाले हम मानब ना। देखी ला हमसे के बचावाला। बाबू, ए बाबू, हया कहाँ तू? ये अरे का रे सारे, अरे सारे, अरे पंचो दौड़ा मार ले सरवा। चला देखिए तू कहाँ तक भाग के जाला, जहाँ मिलबे तोहे वहीं काट के फेंकब। अरे साहब, हमार जान बचा ला, मार दे साला। ए, रुक, ए, रुक। अरे साहब, एक मिनट बंद करा साला। जान से मारे कोशिश करते तोके 6 महीना जेल करब। साहब, खाली एक बार हमें मारे तो हम 5 साल जेल खा अरे साहब, बचावल मार दे हमें हो। अंदर चल, अंदर चल, पहले अंदर चल। अरे साहब, सारे के अंदर कइ दे। साहब, गेट बंद करा। अब चाचा, तू आराम से जा, इन्हन के हम बंद कर दे, जा। अरे, बहुत बढ़िया। हे साहब। हाँ। हमरे लड़कन के 6 महीना बंद भए होई, अब उन्हें सजा पूरी होई होई, छोड़ देता ने। ठीक बाटे चाचा, छोड़ देत हई। हाँ, तुरंत छोड़ दे साहब। ए लड़को निकला, तोरन के सजा पूरी होई बा। ए चाचा, एक ठे बात बतावा। पूछा साहब। तोहार दोनों लड़कवा तोहे मारे काटे धोत रहन और उन्हन के छोड़ाऊ आयल बाटे। ई हमने बाप पूत के बहुत बड़ा राज हो साहब, एके जान के का करबे? अरे चाचा, कवन राज बाटे, तनकी हमहू बतावा। हमने तीनों बाप पूत एक ठे कंपनी में काम करत रहे, उ कंपनिया 6 महीना बदे बंद होई है। हमने कहे अब कहाँ से खाब पियब, एक दूसरे के मार पीट के इन्ने के हम थाने में कह दे, अब 6 महीना तक इन्ने खाएन, अब हमार कंपनी चालू होई है, इन्ने छोड़ा के ले जाती अपने कंपनी में। चलो। बुढ़वो ही बैठल बाटे, एके कौनो काम धंधा ना हो का? जाए के चाही, चार पैसा कमाए के चाही। ससुर बैठ के दुआर रखावत हन, कबाब में हड्डी बनल है नहीं है। चलत ही एके लगे बैठब, पूछब कत्तो काम धाम करत है कि नहीं। अगर नाही करी तो हम काम में पतो लगवाए देब। का हो चाचा? कार कहाँ घूमत है? ऐसे जात रहे, तोहे देखे बैठल रहे, हमके पूछी काम हम करत हन कि नाय। सारे कहाँ काम धाम बा, कहाँ काम करे जाई? सुरती बीड़ी के मोहाल होई है, ते काम करे के बात करत है। कमवा करे चाहत है या? काहे कतो काम मिलिए त करब ना? चला एक ठे दुकान में तोहे रखवा दी, मेहनतियो ना पड़ी। चल ठीक, वहीं हमें रखवा दे, हम आराम से करब। चला। चल। अरे यार बुढ़वा, आज काहे कमवा पे ना गए? 12 बजे अबहिन तक घरे बाटे, चली पूछी काहे ना गए। को चाचा? का भैया? काहे कमवा पे ना गया? बा सारे कमवा पे गए रहे, दिन भर वहीं बैठा रहे। अब बैठ के पैसा लेब, हमें निक ना लागत रहा भैया, हम चला आए। वो अकेले काफी हो जौन में लाग हो। को मर्दा, तोसे पैसा से मतलब रहा ने, काम होत चाहे ना होत। अरे यार, केहू के बैठ के पैसा लेब हम? ते काम करता तो दूसरी जगह लगवा देई। चल दूसरी जगह लगवा दे। अब आ। हे झिंगन भाई। का जुगनू? ये चाचा है ना, अपनी क्या कामे पे रख लेते हैं? करे हमरी क्या कौन कम है जो नहीं रख लेई? अरे मर्दवा कौनो काम करा, चाचा के दिहाड़ी देत जाया। हम कहाँ दिहाड़ी दे जाब? तो हमरे क्या कौनो कम है ना, कहाँ दिहाड़ी दे? यहाँ बा। का है हो? झिंगन भाई, ते हमार बात मान के चाचा के अपनी के यहाँ काम में रख ले। तोरी के यहाँ छोट मोट चाहे जवन काम रहा, सांझे तक ता चाचा से काम कराओ, तोके दिहाड़ी देवे के जरूरत ना बाटे। दिहाड़ी पैसा हम तोके देब, ते इन्हें दे दे। जब तू दिहाड़ी पैसा देवे तो हम इन्हें दिना भर खटाई, कौनो बात ना हो, जा। चला ठीक हो, तू चाचा हमरे के यहाँ काम करा, कौन दिक्कत ना हो, चला। ठीक भैया। को चाचा? कार भैया? ई तोहे कमवा पर रखाव भी त काहे इतना परेशान बा? उ परेशान ना हो भैया, उ हमरे बदे परेशान रहला। जब हमरे पास पैसा कौड़ी ना रहल, उ हमें देख के बहुत परेशान रहला। सोचेस कि कत्तो काम में लगा देब, चार पैसा कमात रहिए, तेन परेशान ना रहिए। चाचा, हमरी के यहाँ काम एको पैसा के ना हो। ई कहे से लइया चाचा, तू दिन भर खटाया, साँझे तू भल कहीं दिहाड़ी मत देहा, दिहाड़ी तोहे हम दे दे 500 रुपया, तू लइया चाचा के दे देहा। हम दे देब, तू लइया के चाचा के दे देहा। हमें तो लगत चाचा ई तोरे साथे विश्वासघात करता। हम तो कहते एकरे पीछे पीछे चला, देखा ई जात कहाँ बा। चल भैया देखी। चला। देखत है चाचा कहाँ लपकल भागल जात हो। जल्दी चल भैया, आज हम देखत हैं सरऊ कहाँ जाए। करे सारे झिंगना, ई तो हमरे सरिया में कहाँ घुसा जात बा। चुप रह चाचा, चला जा, चला, चला जहाँ जात बा। का हो, तू यहाँ आए बैठल हो? तोसे मिले बदे इतना हम पागल भए रहे, तोरे ससुर के अपने पैसा के दिहाड़ी पे लगवाए का आवत हई। का करे दई? ओ, ई का होत बा? ओ, सरऊ, ई बदे हम दिहाड़ी पे लगाए है कि हमरे घरे तू इज्जत लूटा, मजा लेत है यार, मजा लेत है। हाँ? कहाँ उ नानी है, बोलाए है, मजा ले बाबा, तो बाबा, बाबा, बाबा। ए चाचा। का भैया? 1 किलो चीनी दे देता, एक पैकेट चाय पत्ती देता, मोरे नात बात आए हैं। ए भैया, चिनिया त एतनी बेर ना बा, संझवा के लइके आइब, चाय पत्तिया बा, लइया खोल लइयो। अरे तो खाली चाय पत्तिया का कर मर्दवा? करे हाउ कौन जात हो भैया? झिंगना हा। ए, यहाँ रे झिंगना, तनी वो बोला भैया लपके तो। ए झिंगन ए। यहाँ आओ। ए बोलावत हन चाचा। का दुकानदार? का रे भैया, तैं हमरे दुकनिया पे काहे ना आवत है एक महीना से? पैसा ना हुआ तबे ना आवत है। पैसा ना हो, तू खात ना है, दूसरे के यहाँ से खरीद के खात होबे, हमें चूतिया बनावत है। अरे मर्दवा, केहू के यहाँ ना जाती, हम लोग नमक रोटी खात हई। और नमकवा अपने मौसियाने से लइका है? देख मर्दवा, नमकवा हरियन वरियन पड़ोसी से मांग लेला। एक काम करे, तू हमार पैसा दे दे, हम कुछ ना जानी, नमक रोटी खा चाहे चटनी रोटी खा। दो चार दिन रुकिया, कत्तो काम उम करके लेके आई, तोहार पैसा दे देब। कायदे से पहुँचाइए ना, आज हम बोलाए हैं, दूसरे दिन चपलिया देब हम। चपलिया देबे? नहीं, पैसा ना देइए, खाए खा चला देइए, सब जने ई मौसा के दुकान बनाए हैं, हम पता न कहाँ से खरीद खरीद लाए सामान। अरे चाचा, ने सारे कुल बड़ा नीच मनई हैं, जेकरे दुकानी पर सामान लेलन, केहू के पैसा दे ना सकते हैं। हमार ना देइए, ठीक हो ना खाई, सरऊ घरा जाब, गोहूँ चाउर तौला लाइब हम। हम तो कहा थी बराबर तगादा करत रहे, नहीं सारा दिया ही ना वो। ना, इनके हम पीछे पड़ी अब, जब तक हमारे सरऊ पैसा ना देइए। पैसा कैसे ना देइए? फ्री सामान थोड़ा दे इनने। हे भैया। हाँ। झिंगन के घर कवन बाटे? का करबा झिंगन घरा? उन्हीं घरा जाए के रहा। वहीं अगवा बा। ठीक बा भैया। अरे, ई तो जैसे जीवन बीमा के एजेंट देखात हो। झिंगना सारा जीवन बीमा कराए हो का? चली मेलू चाचा से बताए दी, कदियावा पर पैसा मांग ला। हे चाचा। का रे भैया? हमें लगा तो झिंगना सारा जीवन बीमा कराए हो मर्दवा। जीवन बीमा करवाए बा? हाँ बहिन, के एक ठे मनई मिला रहा, कोट पैंट पहने रहा, बैग टांगे रहा, झिंगना पूछत रहा, हमें लगत हो ओकर जीवन बीमा पूरा होई हो, वो आए हो पैसा देवे, चला अपन पैसा तुरंत ले ला। अरे हम तुरंत चलत है कि रुका भी है। हे भैया, तोही झिंगन बाटा? हाँ, हमही झिंगन है। हला साइन करा। कैसन साइन साहब? पहले साइन करा तो बतावत है। बस बेटा, हम जानिए तोहरे जीवन बीमा के पैसा आइए, आज बिना पैसा लेहे जाब ना हम। ए साहब, कुल पैसा हमें दे दे। कैसन जीवन बीमा के पैसा? तब के तक साइन करावत है यार? ई ससुरा किस्त पे चड्ढी ले रहा, ओकर किस्त ना दे पावत रहा। आज चाहे किस्त लग जाए, चाहे चड्ढी। अरे, इतना बड़ा दलिद्र हो, ई सारा चड्ढी किस्त ना दे पावत हो, ते सारे हमार पैसा का दे पाइबे? हे दादा, किस्तिया दे दे। बस सारे उधार दे, खुदे फंसाई, किस्त देत है हम तो हैं। ए, चड्ढी दे, पैसा तना दे पाइबे, चड्ढी दे। देत हई साहब, देत हई। चड्ढी निकाल दे।